जिज्जी नमस्ते। हाँ जिज्जी, अभी तक तो सूती ही हो। का भय, आज तोहार बोली नाई निकरत है। का भय से आज चुप्पे रहबो, कुछ बोलबो नाई? चली जाई का जिज्जी? गुस्सान उस्सान यू का जिज्जी? अरे नाई हो रिमझिमिया क अम्मा, काहे तू चली जाबो भली भय मनई? नमस्ते नमस्ते, खुश रहो बहिनी। का भय जिज्जी, कुछ तबियत खराब लागत है? हमें तो इहे आज लागत है, ई नाते आज तोहार बोली नाई निकरत है। हाँ बहिनी, हाँ, तबियतवा तो कुछ खराबे है, कुछ का बहुत खराब है। आज उ मार दिस ऐसन टोना कि आज हम गिरी परेन। टोना? के जिज्जी, के टोना तोहरे मार दी दादा? हाय रे राम रे राम, हमरे जिज्जी कौनो कौनो छोड़ते नाहीं। ई गौंवा के मनइये बड़े कुल हरामी होई जात हैं। हाँ बहिनी, ऐसन टोनवा मारिस हम्मे, तोहसे काव कही। ऐसन मारिस कि डॉक्टरो कुल हार गए हमसे। वैसे जिज्जी किए मारिस ही, तू जानत हो? केका? किए हुए ही मार दिस टोना ई मेर के गिर गयू? अट्ठू पेड़े मनई चढ़ के नाई गिरत है, लेकिन टोना मारे मनई गिर जात है। रे दादा, रे दादा। राम जाने ऐसन कुल मनई नाई नीक हुअत हिन। ई कुल मनईन का अच्छा काम नाई हुए। ई टोनी टोना मारब अच्छा काम नाई हुए। हाँ जिज्जी, आज हमार हुअनी जायब होई गए दादा रे दादा। आज हम बहुत बीमार हई। यार रिमझिमिया क अम्मा, बहुत बीमार हई हम। वैसे जिज्जी तोहरे भा काव है? मतलब कौन बीमारी आई गए? टोनवा मारी तो कौने चीज पे आई गए ज्यादा टोनवा? काव बताई हो रिमझिमिया क अम्मा, काव बताई, काव भा है, बतावे लायक नाई बा। आज लत्थ पत्थ होई गएन हम दौड़ दौड़ के, काव तोहसे कही। के रहा जिज्जी तोहरे लगा, के मारे रहा टोनवा? हमें बताओ तनी नमवा, ना हमहू कबो झोंक वोक में पड़ जाई दादा। अरे वका नाई जनती, पूरा गौंवा में नाम ओकर चलत है, पूरा सन्नामी। अरे वह तो नंबर 1 के टोना मारत ही कि मनई गिर परी। अरे उहे जौन खटखटवा क अम्मा ही दादा रे दादा, बहुत मार दीस टोना हमरे। डॉक्टरो ना हम्मे ठिकवाए पावत है। तब जिज्जी दवाई दर्पण तू ना करवाओ, तू झाड़ फूंक करवाई लो, के जाने तू ठीक होई जाओ। हमें तो इहे लागत है। अरे जब खटखटवा क अम्मा मारिन ही तब बहुत भयानक मारे होइहैं। हाँ रिमझिमिया क अम्मा, कहे हन मगरुआ से, सुबेरवे कहे हन कि जाओ टोनवा फुकवाए लाओ, लेकिन हमार एक बात नाई सुनिस ही, तोसे काव कही अपने जियरे खलिया, वो हमार कौनो बात सुनते नाई है मगरुआ। भागा होई यार वार कहूँ, दारू पियत होई कौनो ठेका पे, हमरे तो हाथे तरे रही नाई गए मगरुआ। मगरुआ हमार दुख दर्द नाई समझत। हम इतना लत्थ फत्थ होई गए हन, लेकिन हमार नाई सोचत हमरे बारे में। जिज्जी तू परेशान ना हो, हो जिज्जी, अब अपने बेटउआ भेज के तोहर टोनवा झरवाए दीत है हम। अब झाड़ फूंक करवाए दे, के जाने तू सही होई जाओ। ऐसे एक बाजी हमहू क उहे मारे रही दादा, तब से हमरे भुलात नाई है। उहे तो मारे रही टोनवा, हमार हुअब जाब लाग गए रहा। जैसे जिज्जी तोहार हुअब जाब लाग गए, तैसे हमरहू हुअब जाब लाग गए रहा। अरे जिज्जी, तोहसे काव कही, हॉस्पिटलवा में जाए के हम भर्ती हुए पड़ा रहा, तू तो तनी कम ही। हॉस्पिटलवा में हमें बटलिए बाटल कुल ग्लूकोजवा चढ़ाए रहिन। उ हमरे दिना याद है, उ भुलाई नाई जिंदगिया में हमरे। अरे जिज्जी, चलो कम से कम तू सूते बैठी ही, तोहार थोड़े जानो हालत खराब बा। और हमार ही यस मेर हालत खराब रहा कि तोहसे काव कही। इहे लागला कि मना कहा त 50-50 गारी दी, जौन टोनवा मारे लीन। ऐसन मार दिहे कि उठ बैठ नाई पइबो तू। कान कौन कुल खर खाए खाए पैदा भई। काव कही, गंदा शब्द हमें अच्छा नाई लागत, हमरे मुँह पे सूट नाई करत, ई नाते नाई बोला चाहित है। नाई 50-50 गारी देतन, शुद्ध होई जाती, केहू टोना ओना नाई मरती फिर हमार जिज्जी। ए बहिनी, आपन मुँह ना खराब करो बहिनी, हम ठीक है हुआ अब कैसो। जब अपने घर के मनई अपने साथ नाई दियथिन हमरे, तो हम दूसरे काव कही, बाप रे बाप। आज हमार तो एकदम जीना मुश्किल होई गा है। हम नाको ओकरे समनमा खाई लिए रहेन। खाई लिए रहन। काउ खाई लिए रहिउ? अरे ओकरे समनवा जात रहा, खोंचा बिकात रहा, ठेला लइके जात रहा, मेला लगावत खोंचा, तो कहन लाओ खाई ली, बहुत भूख लाग रहा। वही खटखटवा क माई खड़ी रही, वनही सामने खाई लिहन। अब हमार होब जाब मुश्किल होइ गए। हम जानित हउ, खटखटवा क माई हमरे टोनवा लगाइसी। और कउनो गउँवा में अइसन नाई ही कि टोना मार दिए जौन मनई गिर जाए। नजर अजर के नाई कहब, लेकिन टोनवा उहे मारत ही खटखटवा क माई। तब जिज्जी, एक ठो बात बताओ, तब जानत हिउ कि खटखटवा क माई टोना मारत ही, तो ओकरे सामने का करे गयू खाए? का करे का अपन होब जाब मुश्किल कइ दिहू? जाओ वहीं खाओ और मरो। तोहरे बहुत भुखियो लागत है, तोहरे एस पेटू हम कहूँ देखबे नाई करे हन। खाई लेबो अजर गजर, चाहे जेके सामने लील लेबो, अपन लड़ा मार लेबो, नाई सोचबो केहू नजरियाई दी कि केहू टनाई दी। तोहरे तो कोनो अकिलिया बुद्धि नाई है, जैसे तोहार दहिया मोट के है, तैसे तोहार दिमगवा में नसियो मोट के बाय। हाँ रिमझिमिया माई, गुस्सा ना हो, तुम्हें बलवाए हन, अपने बेटउआ के हम भेजे रहन सुबेरवे। छोट के बा, उ जाए नाई पाई टोनवा झरावे, तू अपने बेटउआ भेज के मार टोनवा झरवाए देतू। हमार मर्दा कहाँ कहाँ पियक्कड़वा चला गए। हमरे बारे में तो कुछ सोचते नाई है कि लाओ टोना वोना झरवाए दी, अपने मेहररुआ के ठीक करवाए दी। कुल काम काज परा है घर में, कैसे करी कैसे धरी, कुछ समझ में नाई आवत है। कुल कुर्सियों बहुत कचुआए रहलिन हमें, एक तो हमार तबीयत नाई ठीक बा। अच्छा ठीक है जीजी, तू टेंशन ना लियो, अब्बे तुहे हम ठिकवाए दीत है। ठीक है जीजी, जाइत है कह दीत है, ठीक है। जाइत है झाड़ फूँक करवाए के, और तुहे हम दवाई दीत है अपने बेटउआ से। टोना वोना ताप लेबू अब्बे, कुछ सही हो जाई। ठीक है जीजी, बहुत बहुत धन्यवाद। दोस्तों, एक सब्सक्राइब जरूर कीजिएगा। हाँ दोस्तों, मैं बीमार हूँ, पर अगर मेरी बीमारी और ये नौटंकी आपको अच्छा लगा हो तो प्लीज ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर करना और लाइक करना मत भूलना।